से शुरुआत करते हैं। रिपोर्टर है का? लेकिन भैया देखा का था, रिपोर्टर भैया हो, नहीं, नहीं। भाई, लेकिन एकदम न्यूज़ रिपोर्टर की ना दोनों। नमस्कार, तो मैं पहुंच चुका हूँ, या हुआ फलान ढेकान बोला। और जो है, शादी घर में पड़ी है, लेकिन चौंकी मत, सबको नहीं जाना ना। भैया देखा, बहुत दूर जात बाटे, सब न लिया जाए, केहू नाराज जिन हो जाए, लेकिन सबसे पहले आपके शादी भई कि नाहीं? हमार शादी भई, हमरे एक लड़के हो। का नाम लड़के के? रियांश। रियांश, देखा, अब कंफर्म हो भाई, बहुत जने हमसे मछली शहर खाते हैं, कहीं से पता करता भाई बिरादर, पता करता। देखा, हमार बेटा वही बाबा। है। ना है, ऐसी कोनो बात ना है। एक शादी भा हो और एक ही मेहरारू हो, एक ही लड़की हो, एक हमार लड़का। आर्यन, रियांश। हाँ, यही लड़का है। हाय करा उधर, हाय करो। ये हमार लड़का है, एक ही मेहरारू है, उतरे में हम एकदम खुश से जाता रहा, बाकी सब खाली दिखावा वाला भैया, एक टाइम में हालत खराब और भाई, एक चीज, अब भाई साहब बतावत रहन कि शादी ब्याह में जौन लोग जाते हैं, दारू रुपये थे कुल कर। तो पहली बात जौन हो, नशा पत्ती हम खुदे ना करी, तो दूसरे के जौन हो भाई हम रिकमेंड नहीं करब कि नशा पत्ती करे। जब हम ओसे दूर रही, तो जाहिर सी बात है दूसरे के भी जौन हो दूर रखब। और भाई पियावे वाली बात, वो सब बहुत दूर की बात है। अच्छा भैया, एकदम सही, नशा कौनो ना करते हैं, इनका जानते हैं, इनके पूरे परिवार में केउ नशा ना करते, शुद्ध शाकाहारी, शुद्ध शाकाहारी परिवार भैया, यहू बोला। भक्त परिवार। भक्त परिवार समझे, चाहे शुद्ध शाकाहारी समझे भैया। बचपन से मैंने अभी तक, मतलब, ऐसा कह दिया कि जौन है ना मांसाहारी, हाँ। हम ना है, हम शुद्ध शाकाहारी है, माता पिता सब यही दोनों बचपन से पूरा भक्त परिवार। कहने का मतलब यह है कि अगर समझ लो पनीर मिलने वाला है घर में, शादी पड़ चुकी है, समझ लो। हाँ भैया, हमारे घरे अंडा बंडा सामान नहीं अरे जा। पनीर तो मिलेगा ही मिलेगा। हाँ, वो मिल जाए फर्स्ट क्लास, लेकिन क्या है जो ना फर्स्ट क्लास है, क्या है, वो कत्ते नहीं मिले। भैया, रच मिले थोड़ा।